चाची, लागत है सबसे अच्छा नंबर 1 वाला रेट हमरे लागी। हाँ, हाँ। सही कहा था ना? हाँ, सही। और उनका ये रेट ज्यादा ना लागे दे, जोन आए हैं जुल्फी झार के। हाँ। हाँ, और सबसे ज्यादा रेट हमरे लागे, अगर ठेकेदारी बेईमानी करें तो आज ठेकेदार ठीक हो ना आया। हाँ, हाँ, नहीं, ठीक है। अपन बिजनेस अबहीं एकदम सही चलता है। सही कहा था ठेकेदार। अब ये 4 दिन भवा गेहूं कटाई शुरू हो, इतना ठेका आई है अपने लगे, इतना काम आई है कि आदमी एडजस्ट ना कर पावत है। और आप सबका काम है कि मेन काम आपके है, आप जितना हो सके स्टाफ बाहर से और बुलावें। ठीक है, काम डेली डेली बढ़ते जाता है। ठीक है ठेकेदार। ठीक है ना? चला देखत है कोनो कस्टमर आवे, ठेका मिले, ओकरे बाद फिर आगे बताओ जाए कौन साइड पे आदमी भेजे का। अबे जो पिछली वाली साइड पे आदमी भेजे रहे, वो वाला कट गया है कि ना गेहूं? नहीं, कट गया है ठेकेदार। कट गया है ना? कहा था ठेकेदार। एक अब टाइम हो गया है, कस्टमर अब आवत ही। हाँ, आवत ठीक है ना? सही कहा था ठेकेदार। हाँ। कहा था ठेकेदार, टाइम तो ढेर होता है, अबे कस्टमर वो दिखात ना है। हैं, अरे अबहीं गर्ज गया है, दौड़त की ही हैं। हाँ, सही कहा अभी था। 15, अबन ये तो बिजनेस है एक महीना। यही में ओकरे बाद तो फिर कनाडा निकल लेगा है। और कहीं दबाए कमा और छाप दे रुपये। बिल्कुल, बिल्कुल। कहा दे भैया? हाँ भैया। ठेकेदार घर कौन है? ये हटे भैया। अरे बैठे हैं आप, बैठे हैं। यह यार? हाँ, हाँ, ये हटे, आप सही पहुँचा है। बैठे। और बताओ, कैसे आया? अरे पैरे से आए हैं, और कैसे भाई? कहा था ही? गेहूं कटवावे के रहा। कट गए भैया, कितना है? अरे 4.25 बिस्सा बा। छोटा मोटा ऑर्डर ले इतना है, जानता है? अब बीघा के ऊपर बात करा हमसे। बीघा? हाँ। अच्छा, 2 बीघा, 4 बीघा, 5 बीघा, 10 बीघा। हमरे बड़के पापा वाला खेतवा। उनका कितना है? 5.5 बीघा है। अरे, ओका तो लेबे करबे भैया, ओका 5.5 बीघा है। हाँ। अच्छा, एक चीज और है। हाँ। अपने के यहाँ थोड़ा रेटवा अलग अलग है भैया। कैसे? अब जैसे कि अगर पूरा, मतलब कटाई, मड़ाई, ढुलाई, सबका अगर ठेका लेत हुआ, तो ओकर रेट बताई। ना, ये मतलब कि और हाँ, कटाई का अगर रेट ले चाहत हुआ, तो ओकर रेट बताई। हम ऐसे चाहित ही कि हम पहुड़ा रही चदरा ओढ़ के बढ़िया से। अच्छा, अच्छा। अब गेहूं भूसा, मतलब कि गेहूं यहाँ तक गेहूं के बाल ताई खेते के जौन बा, हमरे घरे तक सब आराम से आई जाए। अरे बिल्कुल, बिल्कुल होइए भैया, अपने पास हर टाइप के फैसिलिटी है, समझत है? ठेका देख, मतलब यह है कि आराम का कुछ करे के ना होए। कुछ ना करे कोई, कुछ ना करे कोई आपका। अब सुन लिया, रेट सुन लिया हमारे। हाँ। आप एकदम घरे बिंदास खाए नहाए के आराम से चदरा ओढ़ के सोया। सोई। ठीक है? हाँ। आप गेहूं काट के, माड़ के दुआरे पहुंचाए दीन जाए। हाँ, यह चाहिए। और अगर नीला ड्रम रखे हो ब्या, तो सुने जा पहले, का बकाए भड़कत आ भैया? ना, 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 भैया, नीला ड्रम के तो हमें सामने नाम जिन लिया। एक की भैया हम मेरठ वाली कहानी सुन ले रहे हैं, हाँ, हाँ, हाँ। तब से हमार रोवा रोवा खड़ा हो गया। अरे भाई, डराए तो हम सारे कहाँ बहवा दे दिन कबाड़ी का। डराए तो हमरे पास बा स्टील के ड्रम। अच्छा, अच्छा। हाँ, कहियो ठीक वही भरवा दे। बिल्कुल, बिल्कुल, तो ठीक है। हाँ। तो ठीक है फिर। राम राम, बच गए। चलो ठीक है फिर, तो सुन ले फिर, कितना बताए रहा, 5 बीघा है कि तो? 5.5 बीघा। अच्छा, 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 5.5 बीघा है। हाँ। तो भैया ऐसा है, देखा अपने के यहाँ रेट बहुत थोड़ा से ऊपर नीचे है। अच्छा, अच्छा। मतलब तराजू, मतलब पलड़ा नहीं, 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 वो चीज ना है। दरअसल का है ना, हम अपने के यहाँ जोन स्टाफ है, हाँ। एका थोड़ा बाहर से बुलाए हैं। अच्छा, अच्छा। जैसे कि अपने यहाँ गांव जवार में, मतलब जैसे अपने यूपी के भी, हाँ, हाँ, लेडीज काटे खातिर, और बाहर से भी मंगाए ही, जैसे बिहार हुई है, हाँ। नेपाल हुई है, अमेरिका हुई है। अमेरिका, अमेरिका तो भी नहीं, अमेरिका में तो अपन ऑफिस है, हेड ऑफिस अपन जो है, वो अमेरिका में है, समझता? बाकी ये आए हैं भाभी जी हमरे, ये नेपाल से आए हैं, ठीक है, अच्छा। या बिहार से मंगाए, समझता? तो इनका सब एक थोड़ा का है भैया, आवे जाए में थोड़ा फ्लाइट से आवत जाते हैं, तो रेट ज्यादा है। हाँ, इनका तो चार्ज महंगा बा। हाँ, चार्ज महंगा है। तो अब अपने एक जोन है, उनका रेट थोड़ा से डाउन है, हाँ। ना? तो वही हिसाब से आप जैसन कहा, उनके रेट बताई दी। मतलब बाहर के आदमी से आप कटवावे चाहता है या फिर यूपी वाले से कटवावे चाहता है? नहीं तो हम जानत हुआ, अपने यहाँ के आदमी से तो हमेशा कटवाई थी। जौन बाहरवासु हाँ, कौन सी दान देखी, वो कैसे काम करत हन। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, उनका रेट बताओ। अच्छा, अच्छा, अच्छा। पैसा के टेंशन नहीं ना। तो फिर कोनो दिक्कत ना। अच्छा, नेपाल वाली भेज दी, चले? हाँ, हाँ, चले। अच्छा, अच्छा। तो इनके थोड़ा का है, जैसे अब इनका भाई 15,000 रुपया है। 15,000 मतलब कि 5.5 बीघा कि 1 बीघा? नहीं, नहीं, 5 बीघा। अच्छा, 5 बीघा। हाँ, 15,000 रुपया है, 5 बीघा खेत आपके पूरा गेहूं काट के, माड़ के आपके दुआरे पहुंच जाए। अच्छा। समझा था? एमे आपको कुछ करे के ना है। हाँ। समझे? और बाकी अगर चाहत हो तो उससे नीचे के प्लान बताई दी। नाही, नीचे के प्लान से तो हम नाही राजी ही, लेकिन अब हियां से तो कटाव कटाव भी आई गए, ये बहरवासु कुछ और एक फैसिलिटी है। हाँ। अगर थोड़ा, हाँ, एक प्लान हमरे लगे और रहा। हाँ, हाँ, बताओ, बताओ। अपने पास रसियन भी हैं। अरे यार, वहाँ गेहूं कटवावे का है, ऑर्केस्ट्रा मुजरा नहीं करावे के बा भाई। नहीं, नहीं, प्लान हुआ है, बिना आपसे बताओ तो ही। हाँ। कुछ जने यहाँ शौकीन, अरे भाई, एका जिन कहा, अबे दो तीन ठेका अइसन लीन है, जहाँ रसियन अकेल गए यहाँ काटे गेहूं। अच्छा। समझत हा? मतलब कि गेहूं कटत रहे, नाच गाना होत रहा है। सब पूरा वो अपन सब एकदम डीजे उजे सब लेके जात ही, वही हिसाब से फिर जुटत ही। ना, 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 हम ई देहात में कतई ना हो देब। ई हमार सिर्फ देहाती आदमी, नेपाले वाले काटे। चलें, कोनो बात ना है, फिर हम, हाँ, नेपाले भेज देबे आदमी। तो फिर चले, ठीक है, फिर तो हम कब ताई कट जाए, बदरी बुनी होत बा कुछ? कल से काम शुरू करवाए देते हैं। हाँ, कल से। एमे आप 50% आप एडवांस करवाए दें। अच्छा। और 50% काम होए के बाद करवाए दें। यही तो ऑनलाइन करी थी हमेशा ही। कोनो बात ना है, ऑनलाइन कइ दें। चला। ये स्कैनर दे देते ही और ऑनलाइन कइ दें पेमेंट। स्कैनर और डाल दें 50%। कितना डाल दें? 7500? हाँ, 7500 करीब डाल दें। पहुँच गया। देख रहे, चेक कर ले, हाँ। हाँ, ठीक है। ठीक। चलें, ठीक है, तो कल आपके खेत में हाँ, काम लगवाए दा, ताकि हमरे घरे ना वो आटा नाही न समय। अच्छा, अच्छा। हाँ। चलें, कोनो बात ना है, कल से आपका काम शुरू हुई है, आप अपन मोबाइल नंबर बता आटा ना आया है ना, तो गेहूं खाए ले है। अरे। नहीं, देखा, कस्टमर है ना, इसमें बोले के चाहिए। और वो अपन मोबाइल नंबर बता दें भैया। लिखा। 8810 हाँ। तमाम 0 हाँ। 86। अच्छा, ठीक है। ठीक। चलें, ठीक है, कल ही नंबर पे फोन जाए आपके लगे। हाँ। 8 बजे, ठीक है? अरे, खेतवा देखे ना, हाँ, आप कौदा हमार कोनो बात ना है। तनिक रसगुल्ला उसगुल्ला पहुँचाए देइहैं, मान ला गेहूं काटब त पियास लागिन जाए। हमरे हियाँ हाँ, एक चीज आप ध्यान देइहैं भैया। मतलब कि हम 15,000 रुपया दी और पानी पियाई। हाँ, ई एक चीज हम बतावे भूल गए रहे प्लान में, एमे आपका चाय पानी व्यवस्था स्वयं करे के पड़े। तो यही 15,000 से माइनस करें, हम जितना कहा उतना ना, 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 उसमें कुछ माइनस ना हो पाए भैया। तो हमरे हियाँ रसगुल्ला नहीं मिलते, हमरे हियाँ देसी गन्ना के गुड़, हाँ। यही मिलत है। चलें, ठीक है, सुबह टाइम में आप देसी गन्ना गुड़ कइ देइहैं। हाँ। और दोपहर में अगर आप नेपाल वाली डिमांड करता है तो इनके खातिर पिज्जा मंगवावे पड़े आपको। पिज्जा? हाँ। पिज्जा उज्जा तो हम जनबा ना कि देहात में का होत है। अरे वो ये सब को ऑर्डर कर लेंगे, आप खाली पैसा दे देंगे बस, ये सब खुद अपन ऑनलाइन मंगा लेंगे। चला ठीक है। ठीक है ना? तो ऑर्डर डन है ना? हाँ, हाँ, तो चला ठीक है भैया, तो कल 8 बजे आपके खेत में आदमी पहुंच जाइए। मतलब लगभग कै दिन में निमुट जाए? अरे आप 24 घंटा का समय दें बस। अच्छा। आदमी ना भैया, मशीन भेजत ही, मशीन। ठीक, ठीक, ठीक। समझे ना? 24 घंटा में भाई आप एक तो दिक्कत बताए देना, आपके घरे में आटा ना आया है। दिक्कत बहुत बा। 24 घंटा बाद आप अपन स्वयं के गेहूं पिसाए के आटा खाइए। हाँ, ये चाहिए थी। हाँ, तो काम हमारा भैया एकदम परफेक्ट है। ठीक। और जाया, आरी बगल बताया कि हियाँ पे नई ब्रांच खुली है अभी। हम पूरे गांव में पम्पलेट छपवा देब। बिल्कुल, बिल्कुल भैया, बस यही तरह अगर हमार मदद करते रहिए आप, हमारा बिजनेस थोड़ा और बढ़े, तो आपका हम डिस्काउंट भी दे देब। चलें, ठीक है भैया, फिर ठीक है ना? ठीक। हाँ, ठीक, ठीक। चला छोटकऊ, गेहूं कट जाए अब। चल भैया, एक ऑर्डर तो कंप्लीट हो ही गया। अब देखा जा, काम तो मिल गया। भियान 8 बजे आप अपन आदमी लेके खेत में पहुंच जाइए भैया। ठीक है, ठीक है ना? और यार देखा, फोन आवत है। अरे दादा, ये अंबानी साहब का फोन आवत है, काहे का? इनका का दिक्कत ये है? 1 मिनट, हम बतिया लिए। हेलो, हाँ अंबानी चाचा। हाँ, सीसीटीवी कैमरा तो हमारा चलत रहा, हम देखेन का आप? अरे आप बिल्कुल घबराएं ना, आपके मशीन के कोनो नुकसान न होए। दरअसल का है ना चाचा, थोड़ा भाई काम बढ़ गया है गांव जवार में, तो थोड़ा से हम आदमी से करवा लेते हैं, आपके मशीन पे कोनो फर्क ना पड़े। आपके मशीन जो है गेहूं काटे वाली, वो काटे, माड़े, दावे, हमसे ना मतलब है, अभी तो हमसे मतलब है ना है, समझता है ना? हाँ, ओकरे लिए आप निश्चिंत रहें, ठीक? हाँ, हाँ, आपके काम पे कोनो फर्क ना आए, बस इसे साइड में थोड़ा अपनो रोजी रोटी चले दें, ठीक चाचा? हाँ, चला ठीक है, नमस्कार, नमस्कार। हाँ, सही कहत यह। हाँ, बढ़िया। पगलाई है, काम लिखवा। कहत ही चाची, हाँ। ई ठेकेदारवा बहुत चतुर बाटे। हाँ, हाँ। आ देखा, दइझरक नाती एतना पैसा पावत है, अपना सबका दिन में खटावत है। हाँ। अब बतावा, हुआँ एक खेत काट के आवत ही, अब हेमेन लगा लगावे जात ही। हाँ। आ ई सारा पैसा अपना लेत है, अपना तोहका 300 रुपइली पकड़ाए देत है, और न पानी के पूछत है, न खाए के पूछत है। आवे दे ठेकेदारवा के ना, आज मूड है बहुत खराब। हाँ, हाँ। सारा दिन गेहूं काटत काटत। आज ओका बोले के है। आज ओका बोले के है, तू बैठी रहा, तनिक आराम करा, तनिक हम काट ले, तो तू काटा, हम सोहताई। ठीक है। दरतिया भले कर चोराई धरे है। ठीक है, ठीक है? दरतिया भाई दी ले। काटे रहा बहिनी जल्दी जल्दी। हाँ, ठीक है। ये गेहूं पकाया दिया, खाना पीना नहीं दे दिया। तो और भाई, काम धंधा कैसे चल रहा है? आ गए हैं आप से। ठेकेदार, ठीक ही चलता है काम धंधा तो। हाँ। हाँ, अउ कहत रहे वहू वाला खेतवा काट के आई गे। अच्छा, अच्छा। अब हेमेन लगा लगाए ही। हाँ, हाँ। कहत ही ठेकेदार, हाँ। हमहू से मनई अही, तनी के कुछ खाए पिए के मिले के दिन भर ये गेहूं काटब। अरे, वो पार्टी को बोले तो थे पिज्जा उज्जा ऑर्डर करने के लिए, क्या हुआ, वो मंगाया नहीं क्या? चुप रहा, सबेरे ठेकेदार मर जाता है, हियाँ पिज्जा के एक बूंद पानियो पूछे वाला के। अच्छा, चलिए, कोई बात नहीं, हम उसके पेमेंट में काटेंगे पैसा, और अभी हम भिजवा रहे हैं, जा रहे हैं ऑफिस पे, उधर से लड़के लोग को भेज के अभी हम भिजवा रहे हैं यहाँ पे, ठीक है? पिज्जा, पानी, सब कुछ भिजवा रहे हैं। पानी वानी पी। और ये बताइए, इसको फटाफट निपटवाइए आज, ठीक है? ये आज अभी शाम तक पूरा ये खाली हो जाना चाहिए खेत, और उसके बाद काम अभी अपने पास बहुत है, दूसरी साइड पे भी जाके देखना है, ठीक है? ठीक है। ये कंप्लीट हो जाए, उसके बाद दूसरी साइड पे सब आदमी लेकर के वहाँ पे पहुँचिए। ठीक है, ठीक है। ठीक ना? ठीक। हाँ, बाकी रही बात पिज्जा और पानी का, तो अभी हम नाश्ता पानी व्यवस्था करवा रहे हैं। तुरंत भेज दे, तब गेहूं कटे ना, एको गेहूं कटे ना। नहीं, नहीं, हम अभी देखिए व्यवस्था करवा रहे हैं, आप लोग भड़किए मत, आप लोग भड़कती बहुत ज्यादा हैं। क्या करें, दिन भर से प्यास लगी है। अरे तो क्या करें, हमारे पास भी तो प्रेशर है, हमारे पास भी फोन पे फोन आ रही, पार्टी पार्टी आ रहा है, हमारे पास बैठने की फुर्सत नहीं है, आप लोग को बताएं। और यही टाइम है, एक महीने में आप लोग भी आप अच्छा खासा पैसा कमा लेंगे। चला ठीक है। ठीक है ना? ठीक है, ठेकेदार। तो ठीक है, काम करिए, बाकी अभी हम जा रहे हैं, अभी ऑफिस पहुंच के हम भिजवाते हैं, ठीक है? ठीक है। हाँ। ठेकेदार नदी गाड़ा जौन है, बहुत हरामी बाटे। बतावा चाची, दिन भे हम बैठी ही गेहूं काटत ही, आ इनके ठेका पे ठेका आवत ही, पानियो को ना पूछत। बहुत रखता है बकाई। कहत ही, अब जे मनई आवे, अपने सबके लगे आवे ना, आ ओका ठेकवा लइ लीन जाए, ओका आगे जाई न देब, ठेकेदार देखित कैसे ठेका लेत है। हाँ, बस सही है। हाँ, चला बहिनी, काटा जल्दी जल्दी, बताई हम। पहले पनिये चला, आज चला जल्दी जल्दी काट लिए, खेतवा काट के गिरा दी, पनिये चली पी। ठीक है। ठीक है, बैठा। चला, आवा चली जाए, बस करा। कट जाही, आवा चली जाए। अबहीं ठेकेदरवा देखे नदी गाड़ा ना बर जाए। अरे, उ चला गवा। चला गवा, चली जाए। अरे, गेहूं काटे वाली हो? हाँ भैया। काटे के रहा ठेका, ओका सुनित लेत हूँ गेहूं वहूं काटे भी है। हाँ भैया, ठेकवा तो लेई थी। तो हमरो काटे के है, 2 बीघा काट देबू? काहे ना काट देब, कहाँ बा भैया? अरे यही बगलिए है, वह कुछ दूर पा है यहीं। अच्छा, हे वो जौन खेतवा देखाता है का? हाँ, उहे है, उहे है। ठीक है, ठीक है। कब काटे के है? बिहाने से लगाए दे, बहुत जरूरी है, खाए हुए गेहूं। कितना बा गेहुआ? 2 बीघा है। मगर भैया, पैसवा तनी के लागे। कितना लागे, बताए दे फिर। सुना, 30,000 लागे। 30,000 बड़ा ज्यादा बतावत है। तो देखा भैया, जैसे मनई यहाँ वैसे रेट लागत है। चला ठीक है, कौनो दिक्कत ना है, 30,000 दे बस। हाँ। ठीक है। हाँ, मगर कहत ही, हमरे ठेकेदार के बताया जिन। नहीं, ना बताओ उनका। उनका बताया जिन, हमसे रातों रात काट के गिराई देब। ठीक है, ठीक है। ठीक है, आ ठेकेदार का पता ना चले के चाही, कानो कान खबर खेते में मिले भाई, ठीक है? ठीक है। ठीक है, हम जाते जा, जा। का बात है भैया? क्या तू सब काम वाम ना करता है, का हो? अरे, वैसे हाल चाल पूछे आ रहे हैं। पड़ोसी यही हाल हाँ, तो पानी पियास लाग रहन है। तो हम कहे कि तू भैया पनिया कहाँ बाटे? ऐसे जात रहन है। तो उहे हम कहे, हमरे पियास लागी है, चली पानी पी ले, तो उहे बताइन कि वह टंकी है, चला पनिया पी लिया। अच्छा, अच्छा। हाँ, उहे बात आ ठेकेदार, और कौनो बात आहे ना, एकर तू चिंता जिन करा। हाँ, चलो ठीक है। ठीक है, ठीक। ठेका उका देके देत ना है? ना, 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 ना। नहीं, नहीं, नहीं। पता लगा हम लोग धंधा बिजनेस खराब। नहीं, नहीं। ए, भाई तो बहिनी फंस गए होई। हाँ, ठेकेदार बड़ा चुप्पा है। चुप्पा, हम तो देखी न पाए, कम में आए ही। चला, बाल बाल बच गए। हाँ, कहत ही अब चला चली जाए, अब पानी ओनी पी जाए, आ एक ठेकेदारवा सरगई जाए, चाहे एक गेहूं कटे, चाहे जे, जौन ठेकवा पाए है 30,000 रुपया, उहे पाई, आराम से पहाट के चली घरे। हाँ। चला, चला, चली जा, चला।